ए देखा ला, माई हमरे फोन करत हैं। हेलो, हाँ माई, पा लगी। का ठीक बा, भगवान के दया से जवन बीतत बा ठीकै बा। पूछा जिन, दहियरा के नाती खाए ले, एक थरिया खाए के निकरा रही। दिन भर पता न रही, खाली राती के पसरे के रही ना, तब ओकर घर नजर आई। एकरे बाद तब घर नजर आई, मेहरी लड़का नजर अइहैं। हाँ, का आई शादी बियाहे में? कमाई में एक खे उनके जुड़ते ना बाटे, लुगा ना देवा है, ना साड़ी, कपड़ा लत्ता हइये ना, ना बिटिया के, ना हमरे, का आई? का बिटिया, एक पौआ के हमार बिटिया होत जात बा, कहत है तनी दूध लगवाए दा, त डाढ़ा लाग बा उनके रुपिया में, डाढ़ा लाग बा, जानू, आइब न। ई दिन रात हम्मे चचोरत बाटे, एकदम हम खतम होत चली जात हई। हाँ, आइब ना हम माई, जानू। अरे, देखत हई माई, बुढ़िया। माई। कहो महारानी, मैं का करत है? करे उतने ऊपर तोर लाज शरम धोई पी गई का? एकदम का करत है मैं रे? पहाड़े पे चढ़ के बैठी है माई। हाँ, पहाड़े, पहाड़ बनवाए हो तो पहाड़े में ना चढ़ के बैठा। उतर, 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 नीचे उतर, नीचे। हाँ, माई, हमार यार, यहाँ से वहाँ तक कुल मनई देखा देन, तोरे लाज शरम एकदम धोई पीना है का रे? देखात है मनई, केतना देखात है। बड़ा लाज शरम सिखावत हो। हाँ, होप्पा चढ़ के बैठी होती, होप्पा। सीढ़ी लगवाए दू, चढ़ के बैठब। उतर, उतर, चल, चल। हाँ, माई रखत हई। हाँ, हमार बुढ़िया महानाउन बाटे, एकदम ऐसे जीव बिया के काक दिन गुस्सा लागी ना, एकर नटैया टिप के मुआई देबे के। अरे राम रे, ई का करत है? तो मुआई दे तोहरे माइयो के। हाँ, आओ जल्दी, माई के चल। मुआई दे। हला तानी है, पकड़ तू ना पतिया के अपने। उतर, उतर, लेके उतर। उतर, उतर करे बाटिन। जा रे माई, रखत है, बाद में करी। जब चढ़ी रही तब ना पूछे रही कि आवा हमें चढ़ाई दे। दिन भर खाए के निकली रहबू ना, कहबू कि का नाम से पोती देख लेवा करी आपन। एक पोती होई के बाटे, उहू कम से कम एक एक घंटा खेलौतू तबो हम काम करी। हट के। हाँ। ना कुछ जब तोहरे ऊपर है। अरे मोरे माई रे, देख, खाली देखही में पातर छीतर में गिरबू न करिए, टूट जाई। चला। आ जल्दी, जल्दी। हे अम्मा, का? अम्मा हो। का कहत हई? माई रे। बताओ। पता न काहे ए समय हमार पूरा दहिया एकदम टूटत बा, कौनो लगत हमें दहिया रबुजरी नजर आई देहे बाटे। हाँ, तो ताहू एकदम सी केस बाटी जाए कप्पा पहाड़े पे चढ़ के जौनी दिन करियवा साड़ी पहने ले था ना, वही दिन कुल देवर हमही निहारत रहत हन, काव कहे छिनरा कुल बसा बाटन गाँव में। हाँ, तो बटन हे अम्मा, कुल छोड़ा, हमार माई शादी में तोहू के बोलाए बाटे, हमरे बहिनी के शादी बा, तैयार होइ जा, चला। सही में रे? अरे ला, बोलाए हैं, हम कहे बूढ़ा के लियाए के अपने तब आइब। जा तैयार होइ जा, हम सोचत है इहे लुगवा पहिने चली का। दूसर पहिन ले। अरे तोहरे बेटवा कमाई में जुड़त ना बा, का दूसर पहिन ले, दब बिटिया खे। चल ठीक बा, तब अच्छे तैयार होइ जो। अरे दुल्हनिया। का अम्मा? कहिए सदिया हुए? काल्हे सदिया बा अम्मा, चला आज चली। अच्छा, आजे चलई बा? आजे त चले को, जल्दी तैयार हो जा। बताए हो तू, हम गए हो तनी ब्यूटी पार्लर में। अरे बुढ़ाई देर, तू ब्यूटी पार्लर में जाबू, हे यहाँ क्रीम पाउडर फेयर लवली ना नसीब होत बाटे। जात हन ब्यूटी पैटू पार्लर में। जा तनी तैयार हो जा, लुगा लपेट ला चली। चल अच्छा ठीक बा, जात हई। चला तो हम तैयार कर देई, टिकुर टुकुर खाली निहारत रह तू, जैसे बाप वैसे बिटिया। हाँ, वही के पड़ी है एकदम। चला तो हम तैयार कर दे, ये लुदरिये पहन के चलबू फटाफुरन, चला। चला देखि आई जौनपुर के टीटी कॉलेज, चला देखि आई। दुल्हा के बहिनी न पढ़े में तेज, न पढ़ावे में तेज, खाली 36 को लइका पटावे में तेज। चला देखि आई, चला देखि आई मल्हनी के इंटर कॉलेज, चला देखि आई। अरे कैमरा वाले के बहिनी न पढ़े में तेज, न पढ़ावे में तेज, चला देखि आई। गारी त एतना निक निक सीख लेहे बाटी, गाय देबै न त कुल बरतिया वाले पिछवड़वा से न धुआं फेंकै लगिहैं एकदम। गरियाइब, ऐसे गरियाइब। और पहिले देखब कैमरवा वाला बूढ़ बा कि लवंडा बा। अगर लवंडा रही न, पहिले सरवा क पटाइब, फिर एकरे बाद गरियाइब। ये हमार बुढ़िया पता नहीं कब से गब तैयार होवे, जैसे लगत नहीं कौन एक दुलहिन भा बाटिन। लगत हउवे का जानी काव टिप टाप करत बाटिन। चली देखी तनी त। बार त ऐसे लपेट लेबे, खुल्ले कई के जाब। ए दहियारू के नाती जवन बतइबो न करब कि शादी में जात है, नाई जाई बेड़वा वहीं पी के इधर उधर ढंगलियाई त हमार बेइज्जतिये होई। दुई चार ठे लवंडो पटाई लेबे, मौका मिल जाई त। मौका मिली त छोड़ब थोड़ो न, जाई तनी देखी बूढ़ा का करत है। केतना छैला मरि गइले झुलनिया तर दबाई के, केतना छैला मरि गइले। के हौ बहिनी, कहाँ जात हौ इधरियन झोंके? अपने घरे जात हई, और कहाँ जात हई? के हऊ तू? केकरे घरे जाबू? केकरे घरे जाबू? अपने घरे पहले समनवा देखी कवन है ना। अम्मा, तू हऊ? तोहार हैप्पियत एकदम जान मारत, कहाँ बिजली गिराइबू, एकदम करंट लागत हऊ तोरे बाऊ के करेजा पे। अरे राम रे राम, कहाँ गा रहू तू तैयार होवे? हम ब्यूटी पार्लर में से आवत है, चल तैयार ना भई, चलबी न का? हम इहे लोगरी पहिने हयन, चली गइन पार्लर में, हे देखाला, हमें ना लिया गयो, जैसे लगा तू ही 16 साल के बिटिहनी भा हऊ। अच्छा चल, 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 तैयार हो जा, फट चल। हे, पहले छोड़ा, हम देखा पतोह है, तू सास हो, हे दे दे, हम पहिन लेबै, और ना तू हमार हे लुगवा पहिन लू। अरे झालर मोती वाला बाटे लहंगवा। अरे, नजर लगाइबी का? अम्मा, तू तो बड़ी हीरोइन लागत हऊ। आ करियवा चश्मा, हे ई का, अरे के घड़ी देह रहा तो होय। अरे तोके ना पता है? हाँ। जब हम तोने के नाई रहे, जब स्कूले हम जात रहे कॉलेज पढ़े ने, हाँ। हमार बॉयफ्रेंडवा देह रहा है। देख, एम्मा सेब छपावा, सेब ने, हाँ। एप्पल वाला देह रहा है, एप्पल वाला। अच्छा। आज तक हम रखे हैं एके एकदम संभाल के। नमवा का हौ? घड़ियो के नाम स्मार्ट चैट बा। अरे, स्मार्ट चैट ना, स्मार्ट घड़ी है, घड़ी, घड़ी। हाँ, हाँ, उहो है, ना कहै आवत कहै ना आवत, भुलाई जाए। चल, अच्छा, चला, तैयार होइ गया हो तो चला। हाँ, चल। चलिए, कुल मिला नहीं निहरिए, हमें काव निहरिए, हम तो जात रहे, तू चार मिलक सेट करे आवत रहे ने हम। हाँ। कुल लौंडा बड़ा लाइन मारत रहन जानी दुल्हनिया। तू ऐसे छिनार बटबे कर, चला। हमार वो पर्सवा कहाँ बाटे? जे देखी कही तोर बुढ़िया एकदम छिनरी बाटे का, इतना टिप टाप से आए बाटे। चला। अब ये कुछ आवी तब हम ना जा जानी ना। का बताई, हमरे बूढ़ा के समझ ना आवे। आजकल इतना मॉडर्न जमाना आइ गे बा, घरे घरे गैस सिलेंडर बाटे, आ घरे घरे कुल बा, ई ना कहतिन गैस वैस भराई देई। और तबो पता न कानी कौन दहिजरा के नाती इतना मेहनत कई के हम पाथ के जाइत है के लौड़ा पुत दहिजरा के नाती पता न कौन आवत मोर गोइठिया चुराई के ले चला जात है। अगर देख लेब जौनी दिन ने, जौनी दिन देख लेब मारब ओकर गड़िया फाट जाई। अरे राम रे, हाउ कौन मेहरारू आवत बा? आई हो दादा, हई लहंगा ओहंगा पहिर के आवत बा, कवन मेहरारू बाटे? अरे जाई तनी देखी तो, देखी कवन है। अइसन तो दुलहिन कबहुँ देखात न, एक ठे दुलहिन बा। जाई। हे अम्मा। क्या? कहाँ थे, कहाँ हेराइ जात हो? तनी जल्दी जल्दी बढ़िया चला। चलत है। ना कहीं अपने बेटवा के कह दे, लियाए चले, लियाए चले। तो चलत हन पैदल, जे देखे वो हँसे। और पहिन ले आए लहंगा चुनरी। करा घूमे तोर भतरा। हाँ। हम घेरत रहे ना, मने तू ही बढ़ाई के रखे हऊ ना, तो घूमबे ना करिहैं। चल, एक एकलौते बेटवा का भत घूमी त। हे अम्मा, कुल छोड़ा, हे तनी पोतिया के अपने पकड़ ला, हमारे एकदम हथवा कटे लाग बाटे। ला, ला, ला। अरे राम रे राम, 72 ठे पैदा करे हो, मैं नहीं लूंगी, मेरा ब्यूटी खराब हो जाएगा, ठीक है? अरे बाप रे, देसी मुर्गी बिलैतिया बोल, वही हाल बा तोहार। हे दुल्हनी। चार दिन हुई गोबरे को हिल्ला में रही ना, आज बन गया है अरे तनी स्टैंडर्ड। तनी सही से बोला कर। अच्छा, ला, हे झोलवा पकड़ ला। झोला ला, लेके चलो, मैं नहीं लेके चलूंगी इसको, मेरा मेकअप खराब हो जाएगा, सब लोग कहेंगे देखने में इतनी स्मार्ट है ये, और ये सब क्या लेके जा रही है? चलो लेके चलो। ऐसा लागत हउए जैसे लागत तू चलत हऊ मैम कत्तो खाऊ, हम तोहार चेला नौकर हई, तोरे आगे दुम हिलावत हई। चला। चल, हे दुल्हनिया। का? हे दे, अपने नैहरवा चली ने, हाँ। खूब लंबा लंबा फेंकी। का लंबा लंबा फेंकब? खड़ी हिंदी। अरे राम रे, उतर रे, उतर, उतर, तनी तहू पैदल चल। ए, कहाँ जात हऊ हो दुल्हन? ई खड़ी रहा। ले, रास्ते में टोक दू, पता न केस पड़े, केस ना पड़े रास्ता में। ए दुल्हन, यही के बा हो? अरे, मेरी सासू अम्मा हैं। और का? निहारा जी, नजरा देबू त ही रास्ता में टिपुक जइहें, त हम कैसे लेके जाबे नहीं ढोई ढाई के? बाप रे बाप रे, हे भगवान, आग लागे ऐसन बुढ़ाई पे। बतावा ला, अपना त भाई जेंटलमैन, और भाई का बोलते मॉडर्न हीरोइन कैटरीना कैफ। ए दीदी, ई सुना, बहिन हो, केतना उहै कहा बना, उ तो उमरिया कत्तौ जाई, उमरिया भले बुढ़ात है, इंसान बुढ़ात है, लेकिन मना ना बुढ़ात है। यानी कि तुम लोग दोनों मिलके मेरा इंसल्ट कर रही हो। हाँ, इंसल्ट कर रही हो। इंसल्ट ना, जौने जेकरे दुआरे जातो होबू, भैया बाबू के दुआरे, जेकरे दुआरे जातो होबू ने, त कहिए अपना बहिन कैटरीना कैफ। हे बहिन, तोहार का करेजा फाटत, हमार सास सजाई।